एक पढ़ी लिखी लड़की नौकरी पेशा रही, ओकरे पिताजी दबाव बनावत रहे कि बेटा अब शादी कइला, तोहार उमर होइ गया है। उ बार बार कहे, पिताजी हम कमात धमात ही, आपन घर मकान ले लिहेन, हम पढ़े लिखे ही, हमका पति के जरूरत ना है ना, हम स्वतंत्र अकेल रहा चाहित ही। बतावा काहे के लिए पति के जरूरत है, जब हम हर चीज के लिए स्वतंत्र ही, आपन हर काम कइ लेत ही। पिताजी कहे, बेटा तू अबहीं ना समझत या, आगे चल के तोहका एके वैल्यू समझ में आए कि पति होब केतना जरूरी। कहीं आज बताए दा कि पति के जरूरत काहे का है, जब हम स्वतंत्र ही हर चीज से। तो कहें कि सुना, कभो तू आगे चल के ना असफल होबू, समस्या घेर ले तुहका, कहूँ दिक्कत परेशानी में फंसबू, कभो तुहका क्रोध आए, गुस्सा आए, परेशान होबू, तो एक बात बतावा, जब पति ना होए तो गुस्सा निकरबू केकरे ऊपर? यही लिए जरूरत है।